अरे अब खड़ी होई होई लखत का हयू? नैहरवा जाए के नाहीं न तोहरे सब जनी का, का? अरे जाए तो हइये बाटे नैहरवा, नैहरवा जाए के तो हमरे सब कब्बे से तैयार है, बस तोहरे सबका इंतजार करत ही रहन है। अच्छा, तो का करे हमरे सबका इंतजार करत रही? तोहरे सबका तैयार होइके निकर जाए के रहा समकेरे। अरे तो हमरे सब कहन कि तोहरे सब जने अउबा, तब अपन लिया के लइके चलबा, तब वही लागे जावा जाए, यही के मारे तो रुकी रहन है। अच्छा, यही के मारा रुकी रही हू? अरे तो साल भर के बाद एक बार राखी आए बाटे, हमरे सब कहन दोनों परानी सथवे जाई, तौने ज्यादा आदर सम्मान होए नैहरवा में। चला चला जल्दी तोहरे सब तैयार होइ जा, काहे से हमार भौजी औजी लखतिन होइहैं, कहत होइहैं बिट्टी हमार अबहीं आई ना। अच्छा, तो मने ई का चाहत ही कि नैहरवा जाई तो आदर सम्मान हुए हमार? और का, के ना चाहत कि नैहरे जाई तो भौजाइन बढ़िया से स्वागत सत्कार न करें? अच्छा, कहो ए भौजी, ई बतावा, दीदी ना आई रही रखिया बांधे? हाँ, दीदी आए जाती रखिया बंधाई लीत हमरे सब तो वही लागे चलित। बड़ी नीक दीदी होती तब और सब जने उड़ उड़ी जाते। हाँ। अरे तोहरे दीदी केतने तेरदी होत रखिया बांधे का, तब ले आई न गए होती। बतावा, सबेरे से संझा होई गए, अबहीं देखाई नाहीं पानी, तब नहीं कासा बैठा रहबा यहीं। हमरे सबका लइके चला रखिया बंधुआवा, तोहार दीदी ना आई ना आई है। हाँ। वनही के चक्कर में हमरे सब अपना ना खराब कर लिया राखी बंधन। हमरे सबके भैया भौजी इंतजार करत होइहैं हुआँ। अच्छा, मने अपने भैया भौजी के बड़ी तेरदी बाय। और का तेरदी रहबे करे, का तोरे बहिनिया का सही बैठी रहब हमरे सब? चुपाई मार के चला जल्दी लइके हमरे सबका हुआँ, वहीं आवे चाहे ना आवे। तो कहाँ चली? हमरे पास तो टाइम ही नाहीं ना, काहे से आज हमका छुट्टी ना मिली, बस सेठ अबहीं बलुआए हैं। कौन सेठ हुआ कि त्योहार एक दिन तो ड्यूटी लगाए हैं, एक दिन का छुट्टी नाहीं देते? अरे मलकिन, आज बड़ा अर्जेंट काम आइगा बाटे, वही के मारा आज बिल्कुल टाइम ही नाहीं बाटे। एक काम करा ना, तू चली जा, हम बाद में आउब। कंपनी में काम आज बहुत तेज बाटे, आज सेठ कहे हैं कि आना जरूरी बा सब जने का, और हमरे पांचों जने जाए ना पाउब। तू सब जनी तैयार है तो एक काम करा, निकल लिया और सवारी कई के अपन जा अपने अपने नैहरे और राखी बांधा और आवा। मने हो देखा, सबेरे से नहीं सबके इंतजार में हमरे सब बैठी है, अइहैं तो लइ ले चलिहैं, और कहत है कि तोहरे सब जनी चली जात जा। तो पहिले वह बताई दिया तो गहवतिया, तो हमरे सब सबेरवे निकल न गए होई। का करे तोहरे सबके बैठ के इंतजार करी? अरे भाई, बहुत टेम नाहीं भाई बा, जा सवारी पकड़ा और जा पहुँच जाबू। हम ना जाब अकेले, लइके चला कल्ले में, जाना कि नाहीं? एक हाथे लड़िकन का संभारब कि मर मीठा संभारब कि झोरा बैग संभारब, का का संभारब? हरदम कि नाहीं जाए दिया कि मूड़े बोरिया लाद दियत रहू, कांधे बैग लाद दियत रहू, पीठी बैग लाद दियत रहू, गरुआ तो जात रहन है। अब अपने मूड़े पे लादा कुल और लइके निकरा, हमरे पास बिल्कुल टाइम नाहीं ना। रहा दे रे छोटकी, ना लइके जइहे का अपने सब जाए न पाउब नैहरवे, का नैहरवे नाहीं देखे है? चल कुल मिली बस पकड़ा जाए और पहुंचा जाए अपने अपने नैहरे। अगलिए बगलिए तो बा कुल मिलक नैहरवा। सही कहत है दीदी, जब ना जइहे तो तेल लगावे जरूरत ही नाहीं ना, अपन ही बनइहे और खइहे सब जनी। हाँ हाँ, जा तोहरे सब जनी, हमरे सबका बनावे खाए चिंता ना करा, जा। आ जा तो हैया, जात है हुआँ हमार भौजी बढ़िया नीक नीक बनइहे, आराम से बैठ के खाबे। का हुआँ हमरे सबका कौन टेंशन बा? हाँ तो ये उबा ना करब 5-6 दिन ले, इहो जान लिहा। हाँ जा जा, जा, तोहरे सबका जितना दिन रहे के मन कहे उतना दिन रहू, महीना भर रहू, चाहे 2 महीना रहू, चाहे 3 महीना, चाहे 6 महीना, साल भर, 2 साल। सोच लिया फिर, मंजना धोना करत करत ना हाथ खियाए जाए, तब कि तो चूल्हे चौका करबा कि तो ड्यूटिये करत जाबा। चुपाई मार के तोहरे सब जनी निकरा, ज्यादा परपंच ना करा, हमरे सबका चिंता ना करा, अपन चिंता करा। चल रे छोटकी, चल अपन अपन झोरा झंखड़ी उठाई चली। चल, इनके सब जने रहबे न करिहे, बढ़िया घूमत टहरत बाजारी महकी कुल चीज खरीदत, चाट चाउमीन फुल्की उल्की खात खात अपन चला जाए मजे से। हाँ, और का, बढ़िया नैहरे में घूमा टहरा जाए, भौजाइन बने बने दइहे खावा जाए, और खूब ऐश से रहा जाए, तो वही लागे आवा जाए पूरा हरेनिया के चार लई। हम तो अपने भौजी से कह दिया कि हमरी ताईं बढ़िया वीआईपी वाली साड़ी खरीदी, और ना होए तब की सोने की सिकड़ियो मांग। चल रे छोटकी, जल्दी चली, हमार भैया भौजी सब इंतजार करत होइहे नेग चार लइके। हाँ तो चला ना दीदी, का इनके सबके मुँह लखती है, चला निखरा। जात हई, बनाया खाया हफ्ता 10 दिन यहीं। हाँ हाँ जा मलकिन जा, हमरे सबका टेंशन ना लिया जा। गई भैया, चली गई कुल मिली। हाँ हाँ गई, गई झार झार पाँचों जनी। अब काव करे के बा भैया? सुना, सब जने अपने अपने ससुरारी फोन लगाई के बताई दिया काव प्लान बा। ठीक बा भैया, हमहू अपने ससुरारी फोन कई दियत हई और कह दियत हई अपने साले साहब से, अपने सरहज से कह दियत हई, जैसे हमार बहिनी आई ही, ये सब जनी घर मनाए हलै दिहिन, वैसे वनहू सब जनी से हम बताई दियत हई। अगर घरे होबो करिहे, ताला मार के कहूँ अड़ोसी पड़ोसी खिया बैठ ही जाए। जैसे हमार बहिन लौट के गए हैं, वैसे जब इनके सब जनी लौट के आई हैं, तब पता चले। ठीक बा भैया, हमहू अपने ससुरारी चलत हई कह दिया। हाँ, हमहू फोन लगाए के तुरंते कहत हई भाई, हमहू अपने सरहज के लगे चलत हई फोन कह दिया। ये पहुँचइन वाली हैं, और तू ताला वाला मार के निकरा घर से। जल्दी जल्दी सब जने अपने अपने ससुरारी फोन करा, दीदी बहुत देर से बैठी बा काका खिया बलाई वका, बंधावा जाए राखी वाखी। हम तो अपने ससुरारी बताए दिहन, हमरे सरहजिया तुरंतै ताला मार के निकर गए नैहरे। ये भैया, हमरो सब अपने ससुरारी फोन कइ देहे हई, ताला वाला मार के सब निकल लिहिन घर दुआर छोड़ के। अब जइहें तब्बे एनहू सब जनी लौट लौट अइहें, घबरात काहे हैं? चला अब दीदी के बलवाई और राखी वाखी बन्हावा जाए। दीदी, ये दीदी, आओ दीदी आओ, गई डाइनी है कुल मिली, आओ अब। बतावा बहिनी, आज हमार पाँचों भाई राखी बंधाए के केतना खुश हुअत हैं। पाँचों भैया के देख के बहिनी हमार एकदम करेजा एकदम हरियर होइ गवा। देखा केतना खुश हैं हमार पाँचों भैया। बतावा बहिनी, गरीब भले है, लेकिन का भाईवन की ताई हमार प्रेमवा कम होइ गवा बा? नाय महंगी महंगी रखिया बांध पावत है बहिनी, 2 रुपया के धगवै लाए के बांध दी थी। नाय हमरे लड्डू बर्फी जुहात बहिनी, ते बतासवै लाए के खवाई दी थी प्रेम से। अब जवन बा हमरे बहिनी, तवन लइके हाजिर हुई थी। रुपया पैसा जब हमरे नाय न बहिनी, त महंगा महंगा रक्षाबंधन नाय खरीद पाई, महंगी महंगी मिठाई नाय खवाए पाई, लेकिन बहिनी आशीषवा तो भरपूर देबै करी थी कि हमार भैया जहाँ रहें पाँचों जने हमेशा सुखी रहें, सलामत रहें, भगवान के कृपा इनके सबके ऊपर बनी रहे, इनके सबके जीवन में कौनो संकट न आवे, कौनो बाधा न आवे। ज्यादा कुछ नाय आटत बहिनी, तो दुए आशीष दे दी थी। इहे इतना तो शौकिया चाहत रहन बहिनी, लेकिन इहे हमार भौजैया नाय पूरी हुए दीहिन ही। हमका बहिनी दुआरवै से खदेर देहे रही। वो तो कहा बहिनी भगवान सोच रहे, हमार पाँचों भैया भेटाई गए राही में, जान लिया राखी बांधे के नसीब होइगा, ना अपने भैया वैया कब की राखी न बांधे पाई। अरे दीदी, काव करत है? ला मिठाइया खवाओ। का बताई बहिनी, अब अपने भैया वैया के मिठाई का खवाई? इनके सब बहिनी वीआईपी वीआईपी मिठाई खाए वाले मनई, लड्डू बर्फी पेड़ा इहे सब ये खात है। कैसे हम बतासा खवाई इनके सबका? अब्बा इहे कहिए हमार दीदी बतासा लाए बा। अरे दीदी, खवाओ मिठाइया। हे भैया, जनते है हमरे घर के हालत, मिठाई उठाई त हम नाय लाए है भैया, इहे बतासा लइके आए है। अरे हे दीदी, तै प्रेम से खवाई दिया अभी हमरे सबका, तो जहरवा हमरे सब खाई लिया, उ तो फिलहाल बतासा हुए। हे दीदी, बतासा त हमका बहुत पसंद बाटे, लड्डू बर्फी पेड़ा ई सब कौने कामे के, सबसे अच्छा मिठाई बतासा। का भैया, सही कहत हई ना? और का रे छोटका, देख बचपनवा में माई खरीद के लावत रही त केतना कुर्र कुर्र मजे से अपने सब खात रहन है। हाँ दीदी, हमका त एतना पसंद बा बतासा ना, माई कहूँ लुकवा के धरे रहत रही तबो हम चोराई के खाई लियत रहे। दीदी तै अच्छा केहे जवन मिठाई नाय खरीद के लाए। आजकल बाजार में रेडीमेड मिठाई मिलत है, उ सब कौनो काम का नाय रहत। अच्छा केहे तै शुद्ध बतासा लाए आए है। लाओ दीदी खवाओ, उहे बतासवा त हम कब्बे से लखत हई, उहे त हुए हमार प्रिय मिठाई। हम जानत हई बहिनी, हमार भैया वैया जिंदगी में कभो बतासा नाय खाए हैं। लेकिन बहिनी देखा, सोचत है कि हमार बहिनिया लज्जित ना हुए, एक मारा कहत है हमरे सबका बतासवा बहुत पसंद बा। लाओ खवाओ बतासवा दीदी, ना अब हम अपने लइके खाई लिया। भैया लिया, लिया, जब तोहरा सबका बतासवा पसंद बा त लिया खा जा। ये भैया हम लिए पहिले, हम। ए छोटका लाओ हमहू के दे दुई ठू पहिले। अच्छा रह जा, वसरी वसरी सबका मिले, सब जने ले लिया कि एक मुट्ठी खात जा। लिया, लिया, ले लिया जा। हमहू का, हमहू। आहा, जब एतना मस्त महकत बा त खाम केतना नीक होई। आहा, अरे वाह दीदी, एतना मस्त बतासा बा, एकरे आगे त राजभोग फेल बा। आहा, अरे दीदी, मन प्रसन्न होइ गए, इतनी बढ़िया मिठाई तै ले आए। का बताई बहिनी, अपने भाईन का प्यार देख के हमार त एकदम जीव गदगद होइ गवा। बस बहिनी, ऐसे हमरे भैया लोगन का प्यार बना रहे और हमें कुछ नाई चाही। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है परिवार। हम पर रहे बरसता यूं ही मेरे भाइयों का प्यार। भाई का प्यार न रूठे, कभी नैहर न छूटे। भाई का प्यार न रूठे, कभी नैहर न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है परिवार। हम पर रहे बरसता यूं ही मेरे भाइयों का प्यार। भाई का प्यार न रूठे, कभी नैहर न छूटे। भाई का प्यार न रूठे, कभी नैहर न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है परिवार। हम पर रहे बरसता यूं ही मेरी दीदी का प्यार, दीदी का प्यार न रूठे, कभी परिवार न छूटे, दीदी का प्यार न रूठे, कभी परिवार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा होता है घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही मेरी दीदी का प्यार, दीदी का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। दीदी का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। मामा का प्यार न रूठे, कभी ननिहाल न छूटे। मामा का प्यार न रूठे, कभी ननिहाल न छूटे। साले सरहज का प्यार न रूठे, कभी ससुराल न छूटे। भाई का प्यार न रूठे, कभी नैहर न छूटे। अरे दीदी, दुनिया के कौनो ताकत भाई बहन के रिश्ता का कभौ तोड़ी नाई सकत। और दीदी, तुअरे साथे तो तुअर पाँच पाँच भाई हैं, तहका चिंता करे के बिल्कुल जरूरत ही नाई। इतना इतना मुसीबत में तै जियत है, अपने पाँचों भाई का कौ नाई खबर नाई कि है कि भैया हम इतना कष्ट झेल के जियत है। लेकिन दीदी, आज हम तहका वचन दियत है कि आज के बाद तुअरे जीवन में एक्को परेशानी, एक्को संकट न रहै दियब। हाँ दीदी, हम पाँचों भाई मिल के तोहरे हर समस्या के समाधान करब। सबसे पहिले तो दीदी, जीजा जी का नौकरी अब आजे से हम अपने कंपनी में लगवाई लियब। कुछ ना तो 20-25 हजार रुपया सैलरी मिले, धीरे धीरे बढ़े तो और बढ़ जाए। अरे भैया, अगर 10-15 हजार का नौकरी मिल जाए, तब जान लिया हमारी ताईं बहुत बाटे। चिंता ना कर दीदी, 20-25 हजार शुरुआते में हम देवाउब। जेठ कहिए से हमें कहत हैं कि पढ़ा लिखा मनई हुआ तो लइके आवा, हमरे बहुत जरूरत बिया। चला बढ़िया बा भैया, नौकरी लाग जाए तो जान लिया हमरे घर के दुख संकट घट जाए, हमरो लड़के दोनों जून अघाई के खाए लगिहैं। वका चिंता तै ना कर दीदी, इतना धन संपत्ति कुल हमरे सब कमाई कमाई धरे है, इतना धान गेहूं कुल राशन धरा बा घर मा, छीछा लेदर हुअत बा। अब्बा एक डीसीएम अनाज लदवाई थी और लई चली थी तोरे घरे। और यह ना दीदी, दाल, चाउर, तेल, मसाला सब एक ट्रक पर लदवाई के आजे हम तोरे घरे पहुँचवाऊ। बताओ भला, हमरे सबके रहते हमार बहिन और हमार बहिने लोगे सब उपास रहें, नून भात खाएं? नाही भैया, तोहरे सब अच्छे से रहा, कमा खा, यह हमरी ताईं बहुत बाटे, हमें कुछ ना दिया। काहे दीदी, तै इतना दुखी काहे होई गए? आखिर भाई होई के बहिन के कामे ना आऊ, तो हमरे सबके रहे कवन फायदा? टेंशन ना ले दीदी, वतना हमरे सब कमात हई कि अपनो परिवार देख सकी थी और तहूँ के देख सकी थी। नहीं भैया, अब्बा भौजाई लोग होतिन तो चाहे जवन देते हम ले जाई, लेकिन भौजाई लोग हैं ना, अपने अपने नैहरे गए हैं, हम कुछ ना ले जाब। नहीं भैया, बिहान का इहे सब जनी तो इहे कहिहैं कि हम भगाई दिहे रहन, आ ये चली आई जबरदस्ती, आ कुल लूट के लेके चली गई। अरे दीदी, ई सब के बारे में तो बिल्कुल सोचबे ना करू। वनहन थोड़ो कमाए के धरे हैं, कमाए है हमरे सब। और का दीदी, वनहन डाइनियन के बारे में तो काहे सोचत है? वनहन का तो करनी के फल मिले वाला बा। हाँ दीदी, जवन तोहरे साथे किहे हैं ना, वका तो उनके सबका फल मिलिन के रहे। अब ऐसन सजा मिले दीदी कि कुछ कहे के नाय। बाकी रही बात तहिका लेन देन करे का, तो उनके सबका औकात ही नाय ना हमरे सबका रोक ली। दीदी, तोहार हक हुए, तोहरे हक के हमरे सब दियत हई। नहीं भैया, चाहे जवन हुए, जबले भौजी औजी आई न जइहें, तबले हम कुछ ना लई जाब। भैया, जानत हया, दीदी बहुत स्वाभिमानी मनई है, ये ऐसे कुछ न ले। हम तो कहत हई इनका बतौबे न करा, और चल के पहले दीदी के दुई कमरा घर बनवाई दिया जाए। हाँ भैया, सही कहत है, दीदी वही झोपड़ी में रहत हिन, और जवन झोपड़ी बाटे कि पानी बरसे लागत तो कहूँ ठेकान ना रहत, भर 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 चुअत। हाँ, दीदी के घर कंप्लीट करवाई दिया जाए और दीदी का कुल लड़कन के एडमिशन करवाई दिया जाए स्कूल में, और ड्रेस व्रेस खरीद दिया जाए, और साल भर के फीस फाटा सब जमा कर दिया जाए, कापी किताब खरीदवाई दिया जाए। एक काम करा भैया, जीजा का, दीदी का और लड़कन का दुई रोज रुक लिया यहीं, दुई रोज यहीं रहें, तबले वनहु सब जनी आई जइहें। ये कहत है छोटका, यही दीदी जीजा दुई चार दिन हियाँ रुक जइहें, वही मनई लगवाए के घर वर कंप्लीट कराई दिया जाए, सर सामान कुल व्यवस्थित कर दिया जाए, तब इनके सबके विदाई करा जाए हियाँ से। हाँ भैया, नाही तो दीदी कुछ लइके जइहें ना हियाँ से। अच्छा हे दीदी, तो इतना उदास काहे होई? उदासी तोरे चेहरा पर नीक नाय लागत हमरे सब। हाँ दीदी, हमरे सबके सामने उदास न रहा कर, हरदम हंसत ही रहा कर। अच्छा ए भैया, अब राखी वाखी बन्हवाई लिया गा, अब चला खाना पीना मंगवाए है, हम ऑर्डर कई देहे है। चला सब लड़िकन का बैठावा और सब जने खाना पीना खाए, जीजव खाए, दीदी खाए, अपनो सब जने खाई लिया जाए। ओकरे बाद सब जने आराम करा जाए। अब्बे नानी लोग अउती नहीं होइहैं। हाँ दीदी, चल जल्दी जल्दी खाना वाना खाई लिया जाए सब जने। अब्बे ड्रामा शुरू हुए वाला बा। ड्रामा? कवन ड्रामा भैया? वका तै ना समझ पउबी दीदी, चल पहले तै खाना खा, बताई। अरे भैया, अबहीं तो काकी खिया खाएन हमरे सब, दाल भात सब्जी रोटी। अरे दीदी, दाल भात खाए रहू कब्बे ना, उ सब पचि गवा होए। चला तोहरे सबकी ताईं बढ़िया बढ़िया आइटम मंगाए है, पनीर चिल्ली, कोफ्ता, रायता और खीर। अरे बढ़िया बढ़िया आइटम मंगाए है दीदी, चला पहले वका खा। चला लड़िका उठत जा, चला मामा खिया नेवता खाए। चला जीजा उठा। अरे भैया, अबहीं तो खायन है, कितना खवावत जाबा? तो जीजा, हमरे सबका स्वागत सत्कार तो अबहीं पउबे नाई किया, हमरो सबका कुछ सेवा का अवसर दिया। बतावा जीजा, साल भर मा एक दाईं तो आवत है, वहूँ हम तोहार स्वागत सत्कार न करी, ई कैसे होइ सकत है? अच्छा चला भैया, जब एतना ही कहत हा, चला खाई ली थोड़े थोड़े सब जने। अच्छा हे छोटका, कुल पार्सलवा आइ गबा कि ना आइ बा? आइ गबा भैया, सब आइ गबा कब्बे। हाँ तो चला फटाफट दीदी का, जीजा का, कुल लड़िकन का निकाल निकाल परोस दिया, खाई लिए सब, अपने सब झटाझट खाई ली। काहे से गए हैं नैहरवा सब जनी ना, होइ गवा 3-4 घंटा, अब लौटी होइहैं। हाँ भैया, लौटी तो होबे करिहैं, पहुँचई वाली होइहैं, काहे से सबके घर नैहरे ताला मारा रहा होए। हाँ, नैहरे में ठिकाने न लग होए, भाग के आवत होइहैं सब जनी। हाँ, हाँ, पहुँचई वाली तो होबे करिहैं। चला फटाफट खाना खाई ली, तब उनके सबके खबर लिया जाए। खबर ओबर ना लिया भैया, एक काम करा, खाना पीना खाए के और सब जने अंदर में आराम करा। पिछुआरे वाला गेट खोल लिया जाए और इधर वाला गेट बंद कर लिया जाए। और जब आवे सब जनी ना, तो यहीं दुआरे बैठ के आराम करें। सही कहत है, इतनी बड़ी गलती किहे हईन। बतावा, हमरे बहिन का राखी बांधे आई रहिन दीदी हमार, उनका घर मा नाय हले दिहिन, दुआरे से भगाए दिहिन। ई कौनो छोट मोट गलती ना हुए। जबले इनके सबका तगड़ी सजा ना मिले, तबले जान लिया इनके सब सुधरिहैं ना। सही कहत हा भैया, जब एक दुई दिन भूखन मरिहैं, तब पता चले कि गरीबी का हुअत है। ठीक कहत है छोटका, तब्बे सही होबे करिहैं। भैया हो, खाना पीना सब जने खाई लिया गवा। अब दीदी, जीजा, लड़िकन के सबको बिस्तरो लाग गवा बा, सब जने आराम से सोवत हैं। अब देखा, हम यहरी ताला मार दिहे है, चला पिछुआरे कहीं हली जावा जाए और पिछुआरे कहीं दरवाजा बंद कर लिया जाए अंदर से, तब फिर नानी लोग आवे तो खिड़की कहीं देख देख मजा लिया जाए। हाँ छोटका, चल चल चल, भाग चल, अब आवइन वाली होइहैं। है नाही तो बतावा बहिनी, मारे शौक में नैहरे गएन कि जात ही अपने भैया के राखी बांधे, तो हो देखा भौजाई हमार दरवाजा बंद कइके ताला लटकाए के नैहरे भाग गए। अरे जा तोहार सत्यानाश हुए, यस भौजाई सात दुश्मनों का न दिए भगवान। अरे कहे होइहैं नंदिया आए तो नेक चार दिए के परे, खाना पीना बना के खवावे के परे, यही के मारा तो भाग के चली गई ही नैहरवा। चला जाए दिया, चली गई नैहरे, चली गई ताला लटकाई के। का हमरे घरे ना आई ना, अब जिंदगी मा उनके घरे ना जा। अरे मोरी माई हो, ई का बा? ई हमरे घर में ताला के मार देहे बा? आखिर हमरे घर के मनइवा कहाँ चला गया? का भा रे छोटकी, तहूँ चली आई अपने नैहरवा से? रखिया बांधे कि ना बांधे अपने भैया? चुप रहा तू जिज्जी, हमार तो एकदम जीव जरी गवा। जैसे नैहरे पहुँचन जिज्जी, देखत हई हमरे घरे ताला लटका बाटे। बतावा भला, वही नाई जानती रही ही कि हमार नंदिया आवती बाटे। पहुँचे न पाएन, ताला वाला लगाए के भाग गई। ये सब भौजाई का घोर के जहर दे दिया, मरिन जाए, है नाही तो। आ कहा जीजी, तू काहे इतना जल्दी भागिया? अरे बहिनी, जवन दशा तोहरे नैहरा में भई बा, उहे हाल हमरे नैहरा में भई रही। हमहू वही के मारे भागी आवत हई। अहे छोटकी, नैहरवा से भागी तो भगबई किहू, यहू ना ठेकान बा। देखत हऊ घर में ताला मारा बा। अरे हमारी मैया हो, ई का जीजी, ई घर में ताला के मार के चला? पता नाई बहिनी, हम खुदे परेशान हई। भौजाई हुए कि डाइन हुए? डाइन ना, सुरसा डाइन हुए, महा डाइन हुए, भतार काटो। कहन कि जाई अपने भैया के राखी बांधी आई, मारे शौक के गएन, पेड़ा खरीदेन, बर्फी खरीदेन, काजू कतरी खरीदेन और चांदी वाली राखी खरीदेन। कहन लइ जात ही अपने भैया के, अपने भौजी के, सबके शौक से राखी बांधब और पुरहरे नियत चार लइके आउब। त देखत हई त रामपुरिया ताला लटकाए के गए हैं। का रे पुरबाही, तहूँ लौटि आए का अपने नैहरवा से? का करी दीदी, ताला लटकाए के भतार काटा चली गई है नैहरे, त का करबे करी हुआँ बैठी के, भागी आयन। अरे बहिनी, हमरे त कुछ समझे में ना आवत बा। नैहरे गएन वहूँ ताला लटका रहा, ससुरे आवत है त यहूँ ताला लटका बा। अरे हमारी मैया हो, कहो दीदी, अपने घर में ताला के मार देहेस? अब राम जाने बहिनी, कुछ समझे में ना आवत बा। भतार काटा है मसीनिया, चपराहिनिया, डाइनिया। बतावा भला, ताला मार के भाग गए हैं, ताला मार के। इतना खुशी से बहिनी तैयार होइके गएन हियाँ से, कहन जात है अपने नैहरे, मारे खुशी में बहिनी गएन, सबसे महंगी वाली मिठाई खरीदेन, सबसे महंगा वाला रक्षाबंधन खरीदेन कि अपने भैया के बांधब। सोचे रहन बहिनी, महंगा महंगा वाला सामान खरीदब, तवने खूब तगड़ा तगड़ा गिफ्ट मिले, खूब पुरहरे नियक चार पाई। तवन बहिनी हो, देखा नियक चार का तो बातै छोड़ दिया, ताला मिला लटका, ताला। तीन तीन भौजाई हमरे बहिनी, तीन का तीना मिली ताला लटका लटका खसक लिहिन। जब जानत रही बहिनी नंदिया हमार अब्बै आई रखिया बांधे, त का रखिया बंधवाए ले होती तबै गई होती। लेकिन भतार काटिन अपना त गबै किहिन बहिनी, हमरे भैया के लियाए लइ गई। फोन करेन कि भौजी चली आवा, न आवा त भैया के पठाई दिया, रखिया बांध दी। त कहत हइन, मैं तो आऊंगी नहीं, मैं तो एक हफ्ते बाद आऊंगी। और भाई से हमरे बातें नाहीं कराई, कहत हइन जब हम आउब तबे वनहू अइहें, पहिले ना जइहें। यस भौजाइन के त बहिनी इहे मन कहत है ना कि पकड़ के झोंटा निहुराए के खूब हुमुक के मारी। ना बहिनी, एतनी पीत को अब चढ़ी बा, इहे मन कहत रहा ना कि जाई वही झोंटवा में आग लगाई दी, बर जाए उनका जुल्फिए। अरे हमरी माई हो, कहो दीदी, तोहरे सब चला आया अपने अपने नैहरवा से, बड़ी जल्दी रखिया पानी बांधी लौटी आया। चुप रहा तू बहिनी, जवन हाल तोहरे नैहरवा में भई बा, उहे हाल हमरे सबके नैहरवा में भा बा। हमरे सब गन त ताला लटका रहा। और तब और बहिनी, नैहरवा में त ताला लटका ही रहा, देखा यहू ताला लटका बा। कहाँ दीदी? का बा, देखतू नाय? अरे मोरी मैया हो मैया, अब का होए दीदी, कहाँ रहा जाए अपने सब? राम धे कहत हई बहिनी, अगर आज हमार महतारी बाप जिंदा होते ना, त यस भाई का, यस भौजाई का घर मा न हम रहै दीत। भाईवा त मान लिया छोड़ी दीत बहिनी, लेकिन भौजाइया त बिल्कुल न छोड़ी। यस भौजाई के घर मा रहे के कौनो मतलब नाई ना कि जौन नंद के स्वागत सत्कार न कइ पावे, नंद के इज्जत न कइ पावे। गई रहन बहिनी नैहरे कि जाई राखी बांधिए अपने भैया के। मारे खुशी में बहिनी पहुँचन दुआरे, झोरा झंखड़ी लइके, डिब्बा के मिठाई लइके, देखत हई त घर मा ताला लटका बा। जा फूलमती भतार काटो, गई अपने नैहरे अपने भैया के राखी बांधे, बांधा खूब मजे से। अब तो तोहर करिया जुड़ाई गा होए, जौन हमरे भैया के राखी नाय बांधे दिहु हमका। हे बहिनी, लागत बा यहू के नैहरवा उहे भवा का जौन अपने सबके भवा। जाए दिया बहिनी, जैसे भतार काटो गए हैं ताला लटकाई के, वैसे हम उनके दुआरी जिंदगी में झांका न जाब। चाहे बेटवा के बियाह करिए, चाहे बिटिया के बियाह करिए, अगर हमका नेवता दिए आई, त डंडा ही लइके खदियारब। का उनके घरे न जाब त हमार न बीते? हमार मनसेधू खुदे एतना काबिल बा, घर दुआर हमार खुदे एतना VIP बना बाटे, कौनो चीज की कमी बा हमरे? अरे का भवा दीदी, काहे एतना घबरान है? अरे जा तुहू देखि आवा, अब तुहू घबराए लगबू। का भा दखिनहा दीदी? जा तिनची गेटवा के लगा देखा, अब पता चली जाए। अरे मोरी माई हो, कहो दीदी, ई तो अपने घर में ताला मारा बा। ई सब का हुअत बा दीदी? नैहरे गएन वहू ताला लटका रहा, ससुरे आएन तो यहू ताला लटका बा। कुछ हमरे तो समझाइन में ना आवत बा। का भवा, का माजरा बा? काहे ना बताऊ तू एको जनी? जैसे तोहरे ना कुछ समझे में आवत बा, वैसे हमरा सबके कुछ समझे में ना आवत बा। ई का हुअत बा? अब एका रास्ता बा बहिनी, चला यहीं बैठ के इंतजार करा, जब मनसेधू लोग अइहैं अब्बे कामे पर से, तब्बे कुछ बात ही बनी। हाँ दीदी, सही कहू, लागत बाटे सब जने ताला मार मार चला गए कंपनी। का बताई रे छोटकी, हम त मारे खुशी में सबेरवा नाय खाए रहन, सोचे नैहरे जाए के बाटे, अब्बे जाब वहीं खाबे। तवन बहिनी हुआँ गएन त हुआँ ताला लटका रहा, अब हियाँ देखत हई त यहूँ ताला लटका बा। राम दे भूख के मारा एकदम हमार करियर पटुरा जात। कैसे कहती है दीदी, हमार खुदे हालत खराब बाटे, हमहिन कहाँ खाए रहन है। खाए त हमहू नाय रहन, हमहू तो वैसन चली गयन है। अब खाबे का कर तू सब जनी, खानवा तो नाय बनाए रहन हम। अरे हम अपने सब तो इहे सोचन है कि नैहरवा जाइन के बाद का बनावा जाए, अपन वहीं चला जाए, खावा पिया जाए। केहू जानत रहा बहिनी कि जाए त हुआँ ताला लटका मिले। कौनो खान बहिनी गुजारा थोड़ी देर, औते होइहैं सब जने कामे पर से। ये दहिजरा पूता ते और गुण कया है, जब कौनो इमरजेंसी रहत है ना, तो और लेट आवत है। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, का बताई बहिनी, लखत, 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 लखत पूरी रात बीत गई, लेकिन एका दहिजरा पूत का जनी कहाँ उछिन्न होइ गए, उबई ना कि इस घर। अरे दीदी, का कही, हमरे उ दहिजरा पूत ना आवा, उछिन्नी गाड़ा, का जनी कहाँ मरी गए। अरे बहिनी, सब जने इकट्ठे त कमावा करत है, आए होते सब जने सथवा आए होते, आखिर कहाँ रहि गए इनके सब जने, पूरी रतिया ना आए। अरे दीदी, भूख के मारा जेरा परातवा निकला जात बा, कल से कुछ खाए ना आई दीदी। अरे अब रहाई से नाई ना, अब वो लगे नाई रहाई से ब्या। अरे दीदी, कुछ जुगाड़ लगाऊ तू, कुछ खाए पिए के दिया तू हमका, नाई हम मरी जाब। चुप रह तू बहिनी, हियाँ खुदे भूख के मारा करियर बटुरा जात बाटे, तोहार का जनी कहाँ से जुगाड़ लगाई। अरे बहिनी, कैसे कैसे दुई टाइम बिताए लियत गयू, अगर यहू टाइम खाना न मिले आज, तो जान लिया जरूर परान निकल जाए। हे भगवान, एतना एतना जनी केकरे घरे चले जाए, गुस्सा इतनी जोर लागी रही कि कुछ समझे में ना आवत रहा। झोरा झंखड़ी मिठाई कुल बहाई के भागी आयन। हे बहिनी, अब ये ना रहाइस होए, एकदम जान लिया हमरे बिल्कुल रहाइस नाई ना। जब ले पेटे में चारा जाए ना तब ले जान लिया अब जीव बचे के नाई। काव करबू दीदी, कहाँ मिले खाए का? ए बहिनी, चला बहिरी आवा जाए, कहूँ अपने गाँव में ना सही, कहूँ दूसरे गाँव चल के बहिनी मांग लिया जाए खाए भर का। जब ले पेटवा में कुछ जाए ना बहिनी, तब ले राहत ना होए। सही कहत हऊ दीदी, बिना खाए जान लिया अब रहत नाई ना। हाँ तो उठा सब जनी, परी ना रहा, तिनची हिम्मत करा, बिना हिम्मत के है कुछ खाए के ना मिले। चला ललका जीजी, कौनो होटले सोटले पलेटे वलेटे धोए दिया जाए, कम से कम खाए के तो मिली जाए। अरे चला बहिनी, केहू लड़का के टट्टियो साफ करे क होए तो उहो कइ देबे, खाली खाए भर का खाना मिल जाए बस। हाँ तो चला, चला जल्दी कुछ व्यवस्था करा, नाई जियरा निकरी जाए। जा नानी लोगव जा, अब मजा आवत ही बा। देखत हा भैया, अब भूख के मारे छटपटात हइन सब जनी, तब पता चलत ही बा। अरे छोटका, लियाई दे मजा, लियाई दे, यही लायक हइन इनके सब जनी। ए बहिनी, जल्दी जल्दी चल तू, बहुत जोर भूख लागी बा। कहूँ चली बर्तन वर्तन धोई केहू किहाँ, कम से कम खाए के मिली जाए। अबहीं और इनके सब जनी भोगइ तब मजा आया। क्यों भांजे लोग, मजा आ रहा है ना मामी लोग की हालत देखकर? हाँ मामा जी, मजा आ रहा है। ए कलूटो, मारब ना तुमका सही होई जा। काहे दीदी, काहे एका डांटत? जा भैया, तोहरे सब मजाक उड़ावत है। अब भौजी वौजी के हालत देख के हमें नीक नाई लागत बा, हमें बड़ी तकलीफ ही हुअत बा। पगलाए गए हैं का दीदी? उ समय भुलाए गए जौनी सैती एन्हन डैनिया तैका घर से भगाइन ही कि जा चली जा, तोहर भैया वैया नाई है। अरे दीदी, जवन हमरे सब करत हई ना, बहुत अच्छा करत हई एन्हन के साथे, एन्हन यही लायक हइये है। अरे नाही भैया, जा बलुआई लिया एन्हन का, भूख के मारा बिलखतिया है। और भूख से व्याकुल मनई कुछ भी कइ सकत है। अब कहूँ जइहैं, केहू किहाँ मंगिहैं मुंगिहैं, चार मनई देखिहैं भैया तो का सोचिहैं, कहिहैं हो देखा फलाने के मेहररुआ भीख ही मांगत बा, फलाने के मेहररुआ दूसरे के यहाँ बर्तन मांजत बा। हाँ भैया, मलकिन सही कहती हैं, घर के इज्जत ही ना गंवावत जा। अब जवन सजा दिए के रहा, दे दियत गया, ओतने मनई होइहैं, सुधर जइहैं। 100 एकड़ की जमीन है मेरे मामा की। हे हैया कटाऊ, अब्बे बहुत गौनई तोहरे सूझी होए तो बताया। हे भैया, तोहरे गोड़े गिरत हई भैया, हाथ जोड़त हई तोहरे सब जने के, अपने घर की इज्जतिया बचाई लिया, भलाई लिया भौजी वौजी का। का कही दीदी, त का जानी कौने काठे के बनी है, केतना तहिका केहू तकलीफ दियत है, त बहुत जल्दी पिघली जात ही। अरे हे, हे, हे महारानी लुआ, लौट आवा, लौट सब जनी। कहो, ई बतावा तोहरे सब जने, 2 दिन से हमरे सब भूखन पियासन मरत हई, कहाँ चला गए रहे तालवा बंद कई के? अरे हमरे सब का करे कहूँ जाब, हमरे सब तो यहीं घरहिन रहेन। घरहिन रहे? तब का करे तालवा मारे रहे घरा में? काहे का भा, जवन नैहरवा गई रही सब जनी रखिया बांधे, बांधियो नाई रखिया का? काहे इतना जल्दी चली आवत गयू? का कहू भौजी, तलवा काहे के लटकावा गा रहा? हाँ, बतावा भला, काल से हमरे सब भूखन पियासन मरत हई, भूख के मारे एकदम झांवर आवती बाटे। काल से हमरे सब यही दुआरे पड़ा है, यही से पूरी रात बीत गए, सबेर होई गवा, टोला पड़ोसी नाई केहू चाय पानी पूछिन कि लावा चाहिए पनिया कराई दी। बतावा, घर रहते हुए हमरे सब घर से बेघर भवा रहन। केस घर? कहाँ का घर? कवन घर तोहरे सब कहिया बा? का कहे? काहे नाय हमरे सबके घर बा? तूसे हमार बियाह भा बाटे, जाने कि नाय? हमारा घर हुए, तोहरे ना हुए। अच्छा, ई बतावा, हमार बहिनिया यहीं पैदा भय, वहीं ओकर जन्म करम भवा, और राखी बांधे आई रही एक दिन की ताई, वका सब जनी भगाए दिही हू, का वका घर ना आई रहा है? जब हमरे दीदी के तोहरे सब जनी घर मा ना हलाई दिहू, बहिरन से डोलाई दिहू, तब तोहरे सबका घर मा हलाई दियब हमरे सब। जा, जहाँ रहे क होए रहा सब जनी, अब घर मा ना एंट्री बा तोहरे सब जनी। अरे, ई का कहत हा? हाँ, हाँ, हम सही कहत हई। बतावा भला, हमार बहिन गरीब रही, ओकरे गरीबी तोहरे सब जनी मजाक बनाई लिहू, हमरे बहिन के घर मा ना हलाई दिहू। अब जैसे हमरे बहिन का ना घर मा हलाई देउ सब जनी, वैसे तोहरो सब जनी घर मा ना हलाई दियब। हाँ, जा कुछ दिन खुद से मेहनत कइके कमा खा, तब पता चले गरीबी का हुअत है। अपने अपने नैहरे गई रहिउ, तोहरे सब जनी भौजाई चली गईन घर दुआर छोड़ के, तब तो बहुत बुरा लाग। इनके सबके भौजाइन ताला मारी मार चली गईन, तो उनके सबका खूब सरापति रही। अरे उखारी पर मारी जाए, जरी जाए, कुल बरी जाए। हाँ, एक जनी हमरे कहत रही कि अब एकरे खिया जिंदगी में झांका ही ना जाबे, देखा ही ना आउब। बतावा, आपन भौजाई किहिस त बड़ा बुरा लाग, बड़ी मिर्ची लाग, बड़ा चुन्ना लाग। अइये सब जनी हमरे बहिनिया के सथवा किही, वकई का? बतिया तो तू ठीक है कहत है, बहुत बड़ी गलती किहे है दीदी के अपमान कई के। मने तोहरे सब जनी केतना दिमाग बुद्धि नाई ना, ई ना सोचियो कि हमार दीदी गरीब हई, रुपया पैसा से कमजोर हई, तो तिनची बढ़िया से इनके स्वागत सत्कार करी। बतावा, जे खुदे अमीर बाटे, जेकरे कुल चीज भरा जरा बा, ओकर देहे कवन फायदा पउबू? दीदी हमार गरीब रहिन, इनके मदद करे होतू इनके गरीबी पे, दुइ चार ठो साड़ी लुगा दइ देतू सब जनी, और राशन पानी दइ दिहे होतू, रुपया पैसा दइ देतू, कुल धन धान्य से सब चीज से मदद करे होतू, केतना खुश होतिन, केतना उनके आत्मा जुड़ात। और केतना आशीष दियतिन। बतावा, तू सब जनी हमरे बहिन के अपमान कइके भगाए दे रही हू, अगर उनका बददुआ लाग जात ना, तो बर्बाद होइ जातू, बर्बाद। तोहरे सबका का, हमरे सबका झेले के पड़त, तो हमरे सब झेलब ना, तोहरे सबका ना रहै दियब। जा अपन अपन ठेकान कइ। अरे नाही जी, ऐसे जिन कहा, मानत हई गलती होइ गए, लेकिन हमरे सबका अपने गलती के एहसास होइगा। कसम खात हई, कान पकड़ के कहा उठी बैठी ली, अब इतनी भारी गलती जिंदगी में कब्भौ न करब। नंद भगवान समान हुअथिन, नंद के अपमान अब कब्भौ न करब। आखिर इतना रुपया पैसा हमरे सब कमात हई, केकरी ताई कमात हई? खाली तोहरे सब जनी ताई कमात हई? पांच भाई के बीच में इकलौती बहिन यहाँ, जब एक ठो बहिन का हमरे सब सहारा न दे पाऊ, तो हमरे सब पांच पांच भाई के रहते कवन फायदा बा? तो कान खोल के सुन लिया जाए सब जनी, आज यही लागे जात हई हमरे पांचों जनी, अपने बहिन के घर बनवाउब, राशन पानी उनका जुहाउब, उनके लड़िकन का नाव लिखाउब स्कूल में, फीस फाटा जमा करब, ड्रेस खरीदवाउब, पूरी व्यवस्था उनके घर के कराई के तब वही लागे आउब। और पांचों जनी मा से केहू अगर ची मुँह करिस कि ई कई दिहिन, ऊ कई दिहिन, एतना दई दिहिन, ओतना दई दिहिन, कौनो प्रकार के अगर जे शिकायत किहिस, तो तुरंत ओकर घर से निकासी होए। हाँ, यस मेहरारू हमरे सबका चाहबे नाई करी कि जौन हमरे बहिन के बिटिया के केहू के सम्मान न करे। हमरे घरे खाए का आजादी बा, ओढ़े पहिरे का आजादी बा, अपने मर्जी का रहे का आजादी बा, लेकिन ई आजादी नाई ना कि घर के मनई का अपमान करा। और अगर तोहरे सब जनी के हमरे बहिन का अपमान करे के हुए, तो तुरंत यही लागे जाए सकत हू, घर में एंट्री नाई। अरे नाही जी, गलती होई के माफ कर दिया, दोबारा ऐसी गलती ना होए। हमसे का माफी मांगती है? माफी मंगइन के बाद जाके हमरे दीदी से माफी मांगा, जेकर दिल दुखाए है उ सब जनी। अरे हमार दीदी माफ कर दिया, गलती होई के दीदी माफ कर दिया। हाँ दीदी, सब जनी माफी मांगत हई, हाथ जोड़ के दीदी, गोड़े गिरत हई दीदी, माफ कर दिया। हमरे सब अपने अपने नैहरे गएन, हमरे सबके भौजाइन ताला मार के चली गई। हमरे सबका इतना बुरा लाग दीदी, इतना बुरा लाग कि हम का कही। हाँ दीदी, अब हमरे सबका एहसास होइगा कि कितना गलत व्यवहार तोहरे साथे करे है। जौने सैती हमरे सब तुहका घर से निकारेन है, तोहरे ऊपर का बीती होए दीदी, हमरे सब समझ सकी। देखा बहनी, चाहे केहू जानबूझ के गलती करे और चाहे अनजाने में करे, अगर सम्मान देबू केहू का तो सम्मान पौबू, इज्जत देबू केहू का तब इज्जत पौबू। चाहे नंद हुआ बहनी और चाहे हुआ भौजाई।